बहुत नीक लागत रहा गनवा। सही में, मन त ये कहत दिना रतिया तहरे सथा बैठ के ऐसे गइबे बजइबे करी। बहुत नीक गावत बजावत ही, बहुत नीक। अरे बहिनी, हैबिट पड़ा है, छोटे से रहन तब से गाइत बजाइत है। हाँ, महतारी हमार ऐसे गायकार रही त हमहू ऐसे गायकार निकरियन। अब तोहरा लोग ऐसे सीख लियो त हमरे ना रहे के बाद तोहरे सब गायु बजायु त हम याद करियो। माँ, ऐसन कुल ना बोलो, कहाँ जात हो हमरन कहीं लागे छोड़ के? ऐसन कुल बोली ना, बताइ देइत है। अरे दुलहिन लोग कहूँ केउ अमृत के घड़िया नाई पी के आए है कि हरदम जिंदे रही, कबो न कबो तो मौतिया लिखा है। माँ, जब लिखा होई तब लिखा होई, तब के तब देखा जाई। आज नाई तोहरे कुछ हुए जात बाटे जानियो, ई कुल मुँह से अपशब्द ना निकारा करो, अच्छा नाई लागत है हम्मे, है नाई काय? या मटकी पतोहिया, केतनी खुश नसीब है रे त, अतना तो हम नाई खुश नसीब रहन कि अतनी नीक नीक पतोह पाए रहन। हाँ? काहे अम्मा ऐसन कहत हियो? हम नाई नीक रहन का? अरे दुलहिन, हम तोहार बात नाई करीत है। और चार ठू रहिन, पाँच बेटवे रहिन, चार ठू और पतोह रहिन, एकदम खेतरिन मिल गए रहिन, खेतरिन। तोहरे छोड़े नाई तो अगर तुहू ऐसे निकल जाते तो हम कहाँ जातन, कौने घाटे लगतन दादा, कौनो पता नाई रहत। चारों मिली तो हमें राखे से इनकार कइ दीन, लेकिन बहिनी तू ही हो जौन तू हमें राखे हो। वह कही था ऐसे पाँचों के पाँचों मिली होती तो का पूछे के रहा। आज तो हमार पाँचों अंगुरिया घिये में रहा जानो, लेकिन कौनो बात नाई है। अरे अम्मा, का हमार देवरान जेठान तोहार नाई भई, तो का हम तुहार साथ छोड़ देब? ऐसा नाई है अम्मा, मरते दम तक तोहार गु मूत सेवा सत्कार कुल हम करब, तू चिंता ना करो, हम हई तोहार एक ठो पतोहिया भाई जिंदा है, जिंदा, जौधिक जिंदा रही, जौधिक जान में सांस चली तब तक तोहार हम सेवा सत्कार करब अम्मा, तू चिंता ना करू। तनको अपने बूढ़ बुजुर्ग भय एहसास ना लियो अपने दिमाग में कि हमार के करी, हम करब, हम राखी तो हम करब, और हम ढूरे नाई दियब अम्मा तुहें कि उनके घरे ढूरो, उनके घरे ढूरो 4 महीना, उनके घरे ढूरो 5 महीना, ई वाला काम नाई रही। हमरे घरे रहबो जिंदगी भर, जका मिले जुले के रही हमरे घरे आई, मिली जुली रही, मन हुई सेवा सत्कार करी, नाई मन हुई ना करी, कुल हम करब, लेकिन हम तुम्हें फुटबॉल की तरह ढूरे नाई देब अम्मा, तू चिंता ना करियो, हाँ, हमरे रहत। सही में दुलहिन, ऐसे तोहार बतिया सुन के ना जियरा एकदम गद गद होइ जात है, गद गद। सेवा सत्कार के मारो गोली। सही में जैसा तू रही, तैसा पतोहियो पाई गयो नीक नीक। हाँ, भगवान कुल देखत है, कहा नाई है, भगवान के यहाँ दिया रहे पर अंधियर नाई। हाँ, तो ऐसे भगवान कुल देखत है, जानत रहिन कि फलनिया नीक है, तका नीक है पतोहिया दिया। अम्मा, तू खराब रही का? हाँ? ई का कहत हो बड़का दुलहिन? हमार मतलब है कहत हो नीक का नीक दियनिन, खराब का खराब। तब एक ठो जानो पतोहिया नीक मिल गई, लेकिन चारों का चारों तहार पतोहिया खराब निकल गई। तो वह अम्मा कही था कि तू खराब रही का कि जौन चारों पतोहिया तहार खराब निकल गई? अरे दुलहिन, हमरे बतिया के समझ नाई पाई तू। वह कहता है कि सबके कर्मा किस्मतिया थोड़ी ना एक जैसन होइ जात है। करम किस्मत से कुल हुआ था बहिनी, करम किस्मत से, नीक बेकार से नाई। तो वह तो हम सोची अम्मा कि तू थोड़ी ना खराब रही, जौन तहार पतोहिया कुल खराब निकल गई। ज्यादा तो सोच समझ के बोली परी, बोलियो अपार बा। या बड़का, तो चौरा सुखाई गए? अम्मा बस तनी भरा और फरफराए जाए, ओकरे बाद में जाई चक्किया में पीस दे खूब महीन का। हाँ दुलहिन, आज कुल पीस ऊस के धइलो, जौन कि बिहानी भूखा रहे तो कुछ करे धरे के ना पड़े, सिर्फ ये जौन बनावे चुनावे के रहे, तौन बनावे चुनावे के रहे, और मेहनतिया कमा कुल आज कहियो, बिहान भूखियो रहे के बाटे करवा चौथ के बरत के, जनते है। हाँ, हाँ, अम्मा तू चिंता ना करो, आज हम कुल कइ धइ के धइ दिया बाय। हाँ, नहीं के बिहान सिर्फ भूखिए भर रहे के रहे, और जौन खाना पानी बनावे के रहे, उहे भर रहे, और कुछ ना रहे करे धरे के। अम्मा, अपना का पहिरबो? अरे बहिनी, खरीद के लाए ना रहे, उहे पहिरब, ललका सड़िया, और का? जौन पहिरे ओढ़े के रही, तौने के सेट आजे कुल भिरा उड़ाई के धइ लिहो। बिहान जांगर वांगर नाई लागी, कहूँ राती 9-10 बजे पानी पिए के परी। तो काम काज ज्यादातर आजे निपकाई लिहो, और मेहंदी वहदी लगाई लिहो आज राती के, सूतत के, ठीक है? हाँ, हाँ, अम्मा, जरूर लगाई लिया जाए आज मेहंदी वहदी। हाँ बहिनी, और का करबो, ये सब के सिंगार के तो त्योहारवे हुए। अब जौन मेन चीज है तो जानो हइये नाई बाटिन। हाँ, अपन देश विदेश कमाए गई हिन, अब कहूँ साल भर बादे आई हैं, अभी गए कितना दिन भा है, कम से कम 10-15 रोज भा है, तो साल भर नाई तो 6-7 महीना बादे आई हैं, तो का करबू, अपन वीडियो कॉल कइके नाई हुए देख लिहू, या फिर फोटो वोटो लइके अपन पूज उज के अपन पानी पी लिहू, और बहिनी का करी, जानत ही परिस्थिति खराब है, नाई कमाई है तो कैसे खाए जाई घर में, कैसे खर्चा पानी चली। अरे अम्मा, हमरे बाखूबी समझित है, कौनो बात ना है, जे ना समझे ते ना समझे, लेकिन हम समझित है अम्मा। हमरे से का करा जाए, वीडियो कॉल कइके देख लिया जाए, पूज के पानी पी लिया जाए, का करे के है, जहाँ रहे हमार पति परमेश्वर, तहाँ सलामत रहे, करवा चौथ वाली माता उन्हें सलामत रखे, उनका खूब ढेर सारी बड़ी लंबी आयु दिए। हाँ, और का, करवा चौथ वाली माता से बस यह प्रार्थना है कि जहाँ रहे हमरे सबके पति, तहाँ खुश रहे, खूब तरक्की करे, खूब नाव कमाए, खूब माता रानी उनके सबके खूब लंबी आयु दिए, और का चाही। सही में, सही कहत हइन हमार बूढ़ा कि हम बहुत खुशकिस्मत वाली ही, जौन हमें अइसन नीक नीक पतुआ मिल गई। ऊपर से कितनी समझदार हैं, बताओ, इतनी समझदार पतुआ हम कब्बो देखबे नाई करेन। हम अपने आप के गर्व महसूस करित है, गर्व। हे अम्मा, अम्मा हो, आओ यार यहाँ, आओ तू तेलवा लगवाई आओ। अरे दुलहिन, का चाहतू, हथवा गोड़वा तुरवाए लेई का तेल लगवाए लगवाए? अभी 10 मिनट नाई भा तेलवा लगाइस दुलहिनिया, फिर चली तेल लगवाई। अब हमसे ना हो पाई दादा, हमार कुल अंगवा अंगवा और पिराए लागत है। बूढ़ बुजुर्ग भे, ज्यादा तेल पानी हमें नाई चाही, हमें आराम चाही, आराम। अब हम चलित अपने कमरा में आराम करित है। ठीक है दादी, जाओ तू आराम करो, अब हम तो कती चाय नाश्ता कुल हम तोहरे कमरा में लइके आइत है, ठीक है? हाँ दुलहिन, ठीक है। अम्मा आराम से जायु, डंडवा लइके देखियो गिरियो ना। हे दुलहिन, अब हमहू चली हाली हाली, जवन काम हुआ कुल कइ धइ लेई, और जाओ तुहू, तोहरो दोनों जने थोड़ा आराम कइ लो। हे बड़का, जाओ तुहू हाली से चौरा पीस के और थोड़ा तुहू जाए के आराम कइ लियो। और संझा के जल्दी से माज धोए के, खाए बनाए के, और सौकेरे सुतबो तब तो सौकेरे उठ पाएबू सरगिया खाए के। हाँ अम्मा, सुबेरवा 3-4 बजे उठे के परी जानो ना। हाँ हो छोटका, सुबेरवा 3-4 बजे उठे के पड़ी सरगी खाए के। पार्वती माता जब शंकर भगवान कती करवा चौथ के बरत रही ना, त सरगी खाए रही, तही से हमरो मेहरारून के जे जे करवा चौथ के बरत रहत है ना, तेका तेका सरगी खाए के परत है। 3-4 बजे उठ जाई छोटका, याद रखियो। हाँ नहीं, कुंभकर्ण के बहिन बन के सूती रही। हाँ हाँ दीदी, हम सबसे पहले उठ के बैठी रहब, तोहरे सबे चिंता ना करो। चली हाली से चौरा पीस ले। मोटकी दुलहिनिया, ए मोटकी दुलहिनिया, मोटकी दुलहिनिया रे, उठ, 3 बजि गए, भोर होइ गए रे, हे, सरगिया नाई खाबे, ए कुल मिलिन उठ, उठ रिया। यह देख लिया, तीनों चारों के नकुनवा बजावत हिन, हमार बिटियो आई के निधड़क होइ गई यहीं। हाँ, इन्हिन के देखी देखा, देखो कैसे नाई उठत हिन, कब से गुहार मचाइत है। अब का करी, नहीं हुई लठिया से लाव खोदी तब उठिहैं कुल मिलिन। दो दिना में बहादुर बनत रहिन, अरे हम उठी जाब सबसे पहले, वह कहा हम उठी जाब। अरे कुल काव बताई, अबहीं तक उठी नाई, अब पछलारा होइ जाई, खाऊ नाई पइहैं सरगिया। खोदही के परी इन्हन के तब्बे उठी, सबसे पहले ला मोटकी के जगाई। ई कौन हरकत हुआ तोहार बूढ़ा? ई कौन हरकत हुआ? अरे दुलहिन, कब से तोहरे सबके जगाइत है, उठते नाई हो। जब चिल्लात चिल्लात थक गए, हाँ, तो डंडवा नकिए में पेल दिहू। अरे दुलहिन, गुस्साओ ना, गुस्साओ ना दुलहिन, जगाओ के मारे यही नाते घुसियर देन नकिए तोहरे कि जागी जाबू। आखिर जाग नाई जायू, बिना घुसियरे नाई जगतू दुलहिन। भोर होइ जा तब जवन कुल मंगाए रहू मार्केटवा से, छनवा रसगुल्लावा कुल के खात, सरगिए नाई खाए पौती, पछलारा होइ जात, यही मारे नकिए में घुसियर दिहन। सुखे नाई बूढ़ा, अघाने, अघाने चारों हाथ धोए ही तहसे, ऐसा नाई धोए ही। अच्छा दुलहिन, तू तो नाराज होइ गई दादा, आ नहका वायन जगावे। ऐसमन हम आपन सूते बैठे रहते तब ठीक रहत। हाँ, चाहे सरगी खाती चाहे ना खाती, का करे के रहा, हमरा दिमागवा नाई अकेलिया काम कराला, भर भट्ट होइ जाला। हम झूठे गए नकुना कुना में पियलाई। कब्बो कब्बो ई बुढ़ंची भतार काटी इतना जियरा जार दियली ना, मना कहता हमहू भगाई देई, लेकिन का करी, फिर दयो लाग जात है कि हम भगाई तब कहाँ जाई। लेकिन ई हरकतिये वैसे करत ही, बताओ ले हाल, एक दुई दाई चार दाई जगाई, बस नाई कुछ उपाय, नकिए में घुसियर दी डंडवा। अब इन्हें का कराई? आ चलो कौनो बात नाई है दादा, आ नाई जगाउती तब्बो तब भोर होइ जात। दिना भर भूखे प्यासे रहे कहे, अजुनिया नाई खाए पी लिया जाई सरगिया तब्बो तो नाई ठिकाई। ला कुलहन के जगाई दे, हाली हाली उठी जाए और खाए खाए लिए, ओकरे बाद में सूताई। ए बड़का, बड़का हो, उठाओ, उठाओ, सुबियर होइ गए। ए, सरगिया नाई खाबू, 3 बजत है हो। उठो, खाए लिया सरगिया, ओकरे बाद में वही लाके सूताओ। ए बड़का, बड़का। हाँ, अम्मा उठी था। ए छोटका दुलहिन, छोटका दुलहिन, उठाओ, उठाओ, भोर होइ गए। उठा, सरगिया नाई खाबू, उठाओ, जाई था रसगुल्ला, रसगुल्ला खाए हमरे। उठाओ, जौन लाए रहन, ललचात रहे, कहन राती के खाई। उठो, खाए लियाओ। दुलहिन, ए दुलहिन। अरे मोरी मैया रे दादा रे दादा। अरे बाबा रे दादा रे दादा, तूर दीस कमरिया गोरहर की। ऐसे तो तोहरे सब नाई उठे वाली मैं की हूँ। के जाई दादा अपन हाथ गोड़ तुरवावे। चलित बात है, एक एक बाल्टी पानी भर भर और तोहरे सबके मुंह पे झोंकब, तबे उठ उठ बैठबू। हाँ, ना बूढ़ा खान हमरे फेफड़ा बाटे कि हम चिल्लाए पाइब, और ना ही हमरे डंडा बाटे बूढ़ा खान कि तोहरे सबके नाकी में गुरियस पाइब। बस अब उहे काम रह गया है। चलित बाटे पानी लाई था, झोंकी था, देखी था तब कैसे नाई उठत ही। मचिए है बैठाई सासु त बहू से अरज करे, बहू से अरज करे हो कि बहू अरे आइ गए कातिक माही। का रोवाई दिया है, नाई का दादा। नाही सासू अम्मा, ऐसन कौनो बात नाही है। इतना दुख भरा गीत गइबे तो चाहे जेकरे रोवाई छूट जाई। सासू अम्मा, हाँ, बेचारी कितनी दुख पीड़ा में है नहीं। आज हू का महतारी बाप होतिन तो हू का पीहर वाले पूछतिन जचतिन, लाई वाई भेजावतिन, लेकिन अब नन्हे में रही तबे मरी गई। वही से कुछ सोच के हमरे रोवाई छूट गया हो सासू अम्मा, रोवाई छूट गया। हाँ बहिनी, सही कहत है, बिना माई के नैहर बेकार है, बेकार। बापे महतारी से नैहर है बहिनी, महतारी के रहे बहुत जरूरी है, बहुत जरूरी। महतारी से नैहर है बिटियन के, महतारी से नैहर। महतारी बिटियन के होत ही और बाप बेटवन के होत है रे बहिनी। ई भला हमसे ज्यादा के और का समझ सकत है? आज हमार महतारी होती तो आज हमार कत्ती करवा पे करवा भेजौती, साड़ी भेजौती, लेकिन हमार महतारी नाई रही गई है दुनिया में। हम अकेला होई गए बिन महतारी के होई गए। और ऐसे ज्यादा दुख दर्द केउ नहीं समझ सकत। जेकरे महतारी बाप नाई रहतिन उनसे उनके दर्द पूछो, वो नहीं बताए पाई, तीसरा केउ ना बताए पाए। ये हमार माई। ए हमार सासू अम्मा, ना रुआओ, ना रुआ सासू अम्मा, आज भूखी प्यासी हूँ, बरस बरस के दिन ना रुआवे के चाही। जाए दे, जहाँ तहार महतारी बाप होइहैं, तहाँ खुश में होइहैं। अब आज देखत होइहैं कि हाँ, हमार बिटिया खुश में ही, तो वनहु सब खुश में होइहैं। ए सासू अम्मा, ना रुआओ, भूखी प्यासी ना रुआवे के चाही, जानियो। चलो हाली हाली बनाई उठा है, अब कुल भीतर ले जाए के धई दिया जाए और फिर यार अपन चलो सासू अम्मा, तुम्हें हम तैयार कर दी, सुंदर के सजाए देई, ओकरे बाद में हमरा सब तैयार होई जाई। हाँ, सब केरे तैयार होई के आ चली मंदिर एक तनी टहर घूमी आवा जाए, पूजा पाठ कर आवा जाए। ओकरे बाद में राती के जब चाँद निकली तब चंदा मामा के पूजा करके तब पानी पिया जाई। या सासू अम्मा ना रुआओ, तहार भले से महतारी बाप ना आहिन, लेकिन माँ के समान जानो सास तो हईन ना, तो सास के अपन महतारी समझो और ना रुआओ, ना रुआ हमार सासू अम्मा, अपने पतोहन के बात मानो। हाँ, हमार सासू अम्मा ना रुआओ। हाँ बहिनी, कहाँ रोए से हमार महतारी बाप लौटी आवत ही। नाई रुआई बहिनी, नाई रुआई। पिया के चंदा जैसी सूरत मैं चलने से देखूंगी। पिया की चंदा जैसी सूरत मैं चलने से देखूंगी। पिया की चंदा जैसी सूरत मैं चलने से देखूंगी। सखियाँ आया शुभ मुहूर्त हो, सखियाँ आया शुभ मुहूर्त, मैं तो दीप जलाऊंगी। पिया की चंदा जैसी सूरत मैं चलनी से देखूंगी। पिया की चंदा जैसी सूरत मैं चलनी से देखूंगी। पिया की चंदा जैसी सूरत मैं चलनी से देखूंगी। रात चाँदनी खिलने लगी है, चंदा ली अंगड़ाई। गुल चमन में खिले हुए हैं, पिया मिलन रुत आई। रात चाँदनी खिलने लगी है, चंदा ली अंगड़ाई। गुल चमन में खिले हुए हैं, पिया मिलन रुत आई। अब रहे न कोई जरूरत हो, अब रहे न कोई जरूरत, मैं बस प्रीत लगाऊंगी। पिया की चंदा जैसी सूरत मैं चलनी से देखूंगी। पिया की चंदा जैसी सूरत मैं चलनी से देखूंगी। पिया की चंदा जैसी सूरत मैं चलनी से देखूंगी। दोस्तों, वीडियो पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल।